इंतजाम। इनका देखा त इतना पगलई आवत बा, जैसे लागत बा ना भांग खाए के आई हैं। तो हमहू से आज सोचत हई, आज अपने से बचपन में याददाश्त आइ बाटे, बहुत दिल बहुत आज सोवत रहे, ऐसन लाग कि हमका एक वीडियो बना लिहा जाए के चाही, जवन बचपन में बहुत याद आवत है उ चीज हमसे एक दिन चला फिर। तो का बताई, पहले तू शुरुआत करा जा ना। का हम शुरुआत करी यार? यार, शुरुआत करा, मतलब स्कूल से शुरुआत करा यार। पहले मम्मी यार, टिफिन में खाना लेके भेज देत रहे, पढ़ाई भी जात रहे। घरा वाला जो स्कूले भेज दे, ठूस ठूस मार में यार, स्कूलवा थोड़ी याद रहे, वही रहरी सारी में बैठे रहत रहे। लेकिन उ दिन बहुत याद आवत है, काहे उ दिन इतना नीक रहा ना, का बताई। आज के मोबाइल में उ मजा ना मिले, जवन मिलत रहा चिल्लुर पाती खेले पे, कबड्डी खेले पे, कितकितवा खेले में। कितकितवा खेले में ना, उ मजा मोबाइल में ना मिलत। भले एक मोबाइल बाटे ले घुसर के कोने तरे, लेकिन उ मजा ना रहि गए, एका तुहू से जानता है। और मान लो पहले जब हमसे दूर, जब छोट छोट रहत गए, मम्मी उम्मी बतावत हिन कि तुसे जब खेलत रहत गए तो एक कऊ मुड़ो माटी लाए ढाई ले, गोली बहुत खेले हाथ गई, अंगुरी ई टेढ़ा ही होई खेलत खेलत अपने जवान। अब मारत जाए न बिच्ची उड़ जाए। उहे याद आवत बाटे कि आज 2017-18 में का खुशी रही, आज सरवा 2022 बीते वाला, 2023 लागे वाली, बचपन के प्यार में 2023, लेकिन वो खुशी नाय रह गई, 18 वाली खुशी नाय मिलत 2023 में। टायर हमसे लेके चकरोटे दौड़ावत रहत गए, ओसी सारे के रेस होई। आज तो सरवा भैया से कह दिया, "भैया एक लोटा पानी ले तो पियास लाग।" भर नदी गाड़े सारा उ पानी पी जाके लग पी ले। आज यही के नाते यार, उ दिन बहुत याद आवत था। मऊ से सोची थे कि वही दिन पे, यही जौनी समय अब बड़ा बाटी, वही समय तब होत ना, तो मऊ से आनंद, बहुत सुखी हो जाए, बहुत मजा आ जाए। ई जवन जात हिन सब जवन ना, ई लखनऊ पार्कवा और कोवा में ना, ई तो 1 घंटा बीते सुखी है, 2 घंटा जइहे गाड़ी से जइहे, 2 घंटा मजा लेके चलाई, और जवन मार से एक मजा रहा ना, वो तो जानता है दिने रतिये मजा रहा है। पहले जानता बरधा रहा है, सर से जब काट जाए, वही जाए जानता कथरी बिछाए बिछाए सब सोई। आज बगले के हम सोई जब तो गाड़ी पे लात मार खेद दी है। यार अब तुहू बतावा यार, अपने अपने जौन स्कूले जात रहे ना, जाई पढ़े एक आध दिन, एक आध दिन भाग जाई घरे। यार तू बतावा यार कुछ। स्कूले जात जात घरे भागे थे, मम्मी छुट्टी होई है। छुट्टी होई है, बतावा। अभी बतावा, आज उ याद आवत दिन हमका सही के टायर जवन खेले रहे। रोडे खूब टायर घुमाए रहत के गोल गोल। ये घुमाए रहे, हम ना घुमाए रहे, ऐसे बतावत है। सही बात बा कि मतलब सबही घुमाए रहे। और आजकल के जौन काफी दुर्गा पूजा लाग बा नवरात्र में, आज लास्ट दिन है, तो दुर्गा पूजा लाग रहा, लेकिन सिंघरा मऊ रोज जात रहे, एक दिन का रहे देखे, बहुत खुशी रही कि जाए मऊ देख ले, बहुत अच्छा लाग रहा दुर्गा पूजा, ऐसन बात ना है। लेकिन का बताई, तो ठीक रहा दुर्गा पूजा, जौन सब जात कर रोज अगरबत्ती लेके पूजवा कराते हैं ना, वो से तो बढ़िया 9 दिन रहा, इतना अच्छे से रहन। ओहमे केहू गोड़ो कचरा जात रहे, केहू गरियावत ना रहे। मंदिर में चला जाए, अगर चप्पल हेरा जाए, एक से बढ़ के एक गारी पावत रहा, जौन कबो सुने ना, काने पर्दा लीक हो जाए ना चले। लेकिन आज जौन 9 दिन रहा ना, ओहमे सब शर्मात रहन गरियावे में। उ दिन मतलब 9 दिन बहुत खुशी मिले है। तो आज देवी माई आज जात हैं, ठीक बा, लेकिन यह ओसी बढ़ के, ऐसी बढ़ के याद आवत बचपन वाला कलाकारी। तो ये भांग खाई के बैठे ने, कुछ बोलबे नहीं करी है। देखा, आँख मटकावत है, का करबा, इनकर गलती ना है ने, इनके समय गलती बा, मतलब जानते उम्र की गलती बा। जानता 18 साल का रास, 18 साल पूर होता है। क्रॉस कर। 18 साल क्रॉस हो जाता है, तो एका जानता 18 साल मतलब पूर हो जाता है। तो रच के 22 साल तक उछड़ी है, ये तो हम सभी जानता है। तब बचपन वाला जौन बाटे उ यार, बस अपने सब सपोर्ट करत जा, कॉमेडी वीडियो का आगे बढ़ावा। तोहका से एक हँसी मजाक अइसन देत रहब ना, कैसे लेत रहब उबियावन, हम देत रहब, हम उबियावन। अब ले दे वाली बात ये समझ ले, यही तो बात होत बा, मतलब बार तू देखा हम वीडियो अपलोड करब, तू देखा हम वीडियो बनाब। अब एक बार जिन समझ ले जा, काहे कि आजकल के लड़के जौन इतने बड़ा है ना, मतलब 6 महीने का, साल भर का, उनसे पूछबा, "बाबू, आजकल ई का होत?" बताइए, तोसी तेज रही हैं। अइसन लागत तो पेटवा में छिप के बसावते ही हैं। तो उहे कहत ही, तू से चैनल सब्सक्राइब कर ले जा, इतना समय दिहे ना, जान ला, तोहका से एक दिन हम तोहरे मुँह में लड्डू डारब, लेकिन तोहरे मुँह में जा न पाए, एका आनंद तू न ले पउबा, लेकिन हम खियावे के कोशिश करब। बस बाय। सब्सक्राइब कर ले यार, का खड़ा है, कर ले। अगर वीडियो कॉमेडी देखे चाहत हो, इतना शॉर्ट डाल दे है ने, देखबा ना, आँख मारत मारत उबिया जाबा। अरे मतलब आँख झपका झपका उबिया जाबा, पलक। तो बस चलते ही मौसे।